बड़की जिज्जी, गोड़ धरी था। सुखी रहो दखिनहा। अरे ललका नाई देखात ही यह साइत हो, कहूँ गई ही का? अरे वन्हे तो हम तीन रोज से नाई देखेन। उहे जौने दिना सलिया बँटत रहा, वही दिना सथवा गए रही। ओकरे बाद से बहिनी नाई देखाई परी वह हो। और जब अवघड़ बाबा आए रहे, तब्बो नाई देखाई परी दिन भर गउँवा में हो। और सुखे बाऊ के बियहवा उछटि गए, कौनो भजिया पारे रहा, उहो हाल चाल नाई जाने गई सुखे भइया लगे। तुहू गयू, हमहू गयन, अवै नाई देखाई परी। हमार जिज्जी, तू पुछबै नाई किहियो कि कहाँ ही ललका, तो नाई बताएन, हम्मे मालूम रहा। अरे वनके भौजाई के सौरी परा है। जुअरा बेटवा भा है नैहरे, गही मलगब्बा मारे। अरे नेग चार बढ़िया पइहैं तबइहैं मटकिहैं हमरे दुई जनी से। आ वनके भौजाई के हरदम लड़के हुअत हैं, 16 ठो भौजाई ही। हे दखिनहा, अरे अवघड़ बाबा क देखाए रहिउ, तो कुछ फायदा भय? पेटवा झरबवा बंद भय तहार कि नाई भली भय? अब बहिनी हमरे तो झिनकुआ क बप्पा कहत रहे सझवा क कि दुई ठो अवघड़ निकरा हैं और सबका ठगत हैं और उल्लू बनाए के चला जात हैं, कहत हैं 2 साल बाद आइब और झकिहैं नाई और मारी लइ जात हैं मारे सीधा के रुपया पैसा के पब्लिक से। हे जिज्जी, तो उहे ठगुअवे तो नाई रहे जौन हमरे दुई जनी क ठगी लइ गए। पेटवा नाई ठिकान जिज्जी। अरे 4 बजे पछिलहरवे से तीन दाईं जाई भयन। हम्मे लागत है जिज्जी डागडर का देखावे के परी। अरे नाई जनतिउ, रतिया के सूतत रहे झिनकुआ के बप्पा तो हमसे कहे लागिन, बड़े बात रतिया के बतुआनी रहे, केतना बताई तुहैं। कहत रहे कि अवघड़ अवघड़ बाबा वाबा आवत हैं तो ऐसन ऐसन बात करत हैं कि हम फंसी ना। और ई बाबा जौन हमरे लोग का देखिन हैं, वनहू बहिनी है मेर बात किहिन है कि फंसी ना। देखो कहिन 2 साल बाद आइब और हम्मे कहिन कि तीन दाईं नहायो। जानत है नाई निबाह पइहैं तीन दाईं, नाई ठंडी में केउ नहाए पाई। तब कहत रहे कि नाई नहाबू तो उपाय तोहरे काम नाई करी। आ जानत है कि नाई काम करी उपाय जब नहाबे नाई करिहैं। अब बहिनी ठंडी में जुकाम होइ जाई, तीन दाईं के नहाए पाई हो? फंसे वाला बात करा ना ऐसा कि जौने हम इनके लोग का फंसाए लइ जाब, कह दिया नाई नियम धर्म से निभायु तो नाई लहा। जिज्जी, तहार तो 200-200 का नोट रहा, हमार तो तीन चार नोट 500-500 का रहा। हमार जिज्जी, जब एक दाईं नोटबंदिया भय रहा, याद है जिज्जी, तब हरिया हम 500-500 का मारे है नोट के चोरवाए धरे रहन। अब जिज्जी, नोटबंदी में हम कहाँ जाई बदले? और मर्दे से बताई तो कहिहैं कि इतना चोरवा चोरवा हमरे खर्चा में से धरे रहली, आज कबूलत ही। अरे हमार जिज्जी, मारे डर के नोट चोरवाए रहि गयन, और कहूँ बैंक मा बदलहू नाई गयन, अकेले कहाँ जाई? कुछ जनते नाई है बैंक वैंक के बारे में। और जिज्जी, जब नोटबंदी होई गए, सभे नोट बदल लिहिन, पैसा पाई गए। अब अबहीं 500-500 के नोट जल्दिए माचिस लगाई दिहन, फूंक दिहन, का करी जिज्जी? अब बहिनी, नोटबंदिया में तो हमहू धरे रहन हो, का करी, हमहू बहाई दिहे रहन। अब बड़ा लालिच लागे, बड़े दिन तक धरे रहि गयन नोटवा, न बाद में पछिता पछिता के बहाई दिहन बहिनी। और इहे सोच के 200-200 का नोटवा नौका जवन चला है, दिहन है अवघड़ बाबा का, कि कहूँ फिर ना ऐसा होई जाए नोटबंदी तो नोट बदले लागे फिरू। अब बहिनी उहे कुल जान के पकड़ाए दिहन, लई गए अवघड़वा दादा, नींद नाई आवत है बहिनी, ठगी लई गए, का करी? अरे जिज्जी, केस अवघड़वा बाबा कहत रहे कि पानी पियो, खात के पानी हम कहन खाली पीत है, तो कहत है, हाँ, हमें पता है, खात के खाली पानी पियत हियो, सभे ऐसे करत है, खाली खात के पानी पियत है। केस जिज्जी, तो दुनिया करत है, खाली खात के पानी पियत है, बहुत कमाए है कि जे दिन भर पियत होइहैं 4 लीटर, 6 लीटर। आ हम खुदे खाते का खाली पानी पीत है, जब खाना खाब तब वह पानी पियब, न दिन भर नाई पीत। अब बहिनी, हम तो अब नाई आबा बाबा के चक्कर में परब हो। अगर कौनो साधु महात्मा तांत्रिक और कौनो ई जवन हुए अवघड़ सवघड़ बाबा, आइ गए गाँव मा तो चप्पल लइके खदियरब, ठगहउ लोग का ठगि लइ गए। अब मिलते तो उनका दढ़िया ओढ़िया नोच लीत हम, अब लइ लीत आपन 500-500 का नोट। अरे कहो ललका नाई रही, नाई ललका ठगाती, किस्मतिया के बड़ी धनी रही, चली गई रही नैहरे, नाई वनहू ठगाई जाती, वनहू लुटाई देती हमरे लोग घट औघड़ बाबा का। आ छोड़ो बहिनी, औघड़ सौघड़ बाबा का बात दादा, नाई तो हमरे हार्ट अटैक होइ जाई। इतने मेहनत से की, इतने महंगाई में रुपया काटि कपटि के धरे रहन, पकड़ाई दिहन हो, लइका चला गा मूसी के। छोड़ो उ कुल बात, दिमाग खराब होइ जात है, जान परत है, सोच लिया तो मरी जाब। हाँ जीजी, उहे हलिया हमरा रतिया भर धड़का पकड़े रहा हमरे। अरे हमार बहिनी, जान पइहे झिनकुआ के बप्पा तो बहुतै बोलिहैं हम्मै। अरे तोहरे तो बोलबे करिहैं, हमरे हम्मै मारिन डरिहैं जान से। अब बहिनी, भले तू सितिये में बड़े भिनहवे चली जाइलू हरियरा काटे हो। आ जीजी, तू तो एतना सीत परा है, बड़े भिन्नही गुदरी तूरे आइ गहिउ अपने खेते मा। अउ देखित है, आधा बोरा तूरे हयू। अउ कठरवो लइका आहिउ, कठरवो भरि के तुरबू का? कौनो विशेष प्रोग्राम है का जीजी, एतना गुदरी तूरत हियो? अरे हमरे सखी के गुदरी उदरी नाई बोवा है, तो उनका मरद आज आवे वाला है हमरे घरा, तो कहन तूरि के दई दिया बाय, जाए घुघरी उघरी छौंक के खाई लीहैं, तका निमोना बनाई लीहैं, चाहे हररका गुदरिया वाला फरवा बनाई लीहैं, आ जवन मना कही बहिनी तवन बनाई लीहैं, उनके नाई मटर वटर बोई जात। तो कहन हमहू दई दी, कौनो चिजिया होत है, तो वह जुरता अपने मर्दे से भेजवावैली। तो बहिनी हमारो फरज है कि नाई हो, जब हमरे फरा है, तो दई दी, लिहे जाए, आपन खाई लिहे जवन जवन मना होई अच्छे कुल आइटम। आ जीजी नजर ना लागे, बहुतै फरा है, पूरे गांव में नाई केहू के एतना फरा है गुदरी, जेतना तोहरे फरा है जीजी। अब बहिनी देखियो नजर आयो ना दादा, हमरे तो झिनकुआ के बप्पा से कहन कि एक ठो करिया कपड़ा लइ आओ और जाई खेतवा में बांध दी। आ दादा वह हम्मे बोले लागे कि तोहरे खाली अंधविश्वास भरा है और तोहरे यह कुल आवत है। अब बहिनी हम डेराई गएन दादा कि ऐसे अब औघड़ बाबा के बतिया सुनिहैं तो ऐसे इहो बोले लगिहैं कि आंतरिक तांतरिक के चक्कर में परैलियो, यह कुल में तू बहुत विश्वास करैलियो। अब बहिनी बहुतै बोलतै, का करी, तोहरे ही हो करिया कपड़ा दे देतू बांध दीत, और नाई कौनो गगरी वगरी होत करिया रंगी का यही ढरकाई दीत, कहूँ टांग दीत, नजर आई जात है बहिनी। आ जीजी, हमरे नजर टोना नाई आवत, ऐसन कहत ही जान परे कि नजर आई दी, अब हम नजरहिन तो नहीं रही। अब बहिनी देखत नाही, एतने जतन से मच्छरदानी बांधे हई नीला रंग का। ए बहिनी, जब मेहनत करित है तो वकर फल पाइत है। और नजर आवे कत्ती गांव भर तैयार है, तुही भर नाई गौंवा मनई नजर आवत है। आ नाही जीजी, यही नाते ऐसन कहन है कि नजर ना लागे, बहुत फरा है। यही नाते पहिले कहि दिहन कि नजर ना लागे, सीधे ऐसे तो नाई कहि दिहन कि बहुत फरा है। अब बहिनी लई जाए यही में से एक मूठा तुहू अब दई दियब। हाँ, नाई तो जे लई जाए तेकर पेट झरे नजर आई जाए। आ जीजी मुँहा से निकर के माफी दई दियो और काव कही। अरे चला, हम नाई इतना माखित है जतना तू सफाई देत हियो। फरा है तो कहि दियो, लेकिन नजरात तो नजरात है, हमें कौनो दुई राय नाई है। ये झिनकुआ के माँ, अरे तूरे गुदरिया, आवे वाला है तोहरे सखी का मरद, फोन करे रहे, जल्दी करो हो। यह लियो, आई गए, गुहारे लगावत आवा ले आए। अरे आज इनके सखी का मरद आवे वाला है तो इतना नवा साड़ी पहिन लिए ही। अरे कहियो हमहू करती नवा साड़ी पहिन लिया करो कि हम खुश होई जाई। सुनियो दखिनहा इनका बात, ऐसा है इनका बात रहत है। अमने अब आवत है तो फटहा साड़ी पहिन के बैठ जाई का? देखत ही वही दुई लत्ता में हरदम रहित है, वही दुई लत्ता झुलाए रहित है, और नवा पहिन लियन तो इनके खुटके लागी आँखी में। अरे तुहसे तो मजाको नाई करे लायक है। अच्छा, मजाक करत रहे हो का? अरे का हो दखिनहा, तहार ड्यूटी बड़े भिनही यही सीती में घास काटे के लाग गा है। अब मूड़े डेलरी धरे। अरे बड़े जने, हमरे बुढ़ऊ जवन है, बड़े भिनही घास काटे खाए, घास बाले खाए, चिल्लाए लगी हैं। मारे रिस के कहन झउआ उठान चल दियन, कहन अब काटी लाई, जने इनका मुँह बंद रहे, पर्रा पर्रा दिन भर करी हैं। अरे नाई जाने बड़े जने, उ रतिया गहमी गहमा मचाए रहे बुढ़ऊ हमरे। कहत हैं बूढ़ा सेती कि ये गोदना नाई गोदाए ही, इनके हाथे खाना खाए लायक नाई है। अब बताओ, हम कहाँ गोदना गोदाई ली कि तू हमरे हाथे खाओ? आज पच्चीसन साल से यही बियह के आ हई, तब तोहरे नाई देखान कि हमरे हाथ हम गोदना नाई गोदावा है। नैहरवा से कुंवार रहन तब गोदा के चली आइत का? तब तो बहुत जने छोड़ देते, बियाहवे न करते, कहते कहूँ बियाह भय रहा, एकरे गोदना गोदावा है पहले वैसे। अरे बड़े जने, के वन्हा समझावे, तो गोदाई दिए, पच्चीसन साल से बैठा है, गोदाए नहीं पौता। अरे एक एक बहाना ऐसे हेरे रहत है, आ चली गोदना गोदाई तब हमरे हाथे खाना खइहैं। अबहिन तक ऐसे भरी लेत रहे तब नाई। अभागो भली भय, अबही कल्हिए आए रहा गोदना गोदाए वाला गौवा में, नाई जान पायू, एक बुनकी वही हथवा में गोदाई लो तनिक भर, जब नाई खइहैं तोहरे हाथ बिना गोदना गोदाए बुढ़ऊ टुढ़ऊ। हे जीजी, हमरे नैहरिया एक जनी मैडम हुआ पढ़ावैली, हथवा में रंगील रंगील गोदना गोदाए ही। एक दाई गए रहन उनके घरे, पूछन कि रंगीन रंगीन गोदना गोदाए ही, बड़ा सुंदर लागत है, कही टट्टू है टट्टू। अरे टट्टू है टट्टू नाई, टैटू कही जात है, टैटू। उ टैटू हुए, बहुत सुंदर लागत है। और तोहरे लोग देसी कौआ मराठी बोल टैटू गोदैबू, गोदनवे गोदावे लायक ही गोदाई लिहो गाँव माई। हम कुछ नाई गोदाई गोदाई पिराला उ यतना। चाहे खाए चाहे चूल्ही भखरे में जाए बुढ़ऊ। आ नाही दद्दा, हम टट्टू वट्टू नाई गोदाई। हे जीजी, अब की आई मनैया तो बतायो, एक बुनकी धराई लेब। का करी, अपजसो मोल होई जाई। मरी हरी जइहे बुढ़ऊ तो पछताहो परी कि गोदना गोदना गोहार लगाए रहे, नाई गोदाए रहन। अब गोदाई के बनाई खाए दादा, का करी बतायो जीजी, आई जाब। आ दादा, तू उल्टो धार चलेलू, पलटो, एक ओर कहत ही पिराई, एक ओर